जी, आप यहाँ पर क्या कर रहे हैं? अपने दादा के खेत रंगावत है। आपके दादा कहाँ पर हैं? हमारे दादा नहीं हैं। तो जैसे आप सुन रहे हैं, अभी ताजा ब्रेकिंग न्यूज आ रहा है कि इनके दादा मर चुके हैं। नहीं यार, हमरे दादा अभी जिंदा हैं, खाना खाए गए हैं। हेलो दोस्तों, आपका भाई गगन आ चुका है प्रतापगढ़ के सबसे चर्चित गांव में, ग्राम सभा कोठा नेवाड़ी। चलो देखते हैं यहाँ पर विकास के तौर कैसे है। चलो, एक नाली हमें दिखाई दे रही है, इसे देखते हैं। अरे कैमरामैन, इस पर फोकस करिए, इसको दिखाइए बकायदे वीडियो में अपने। तो आप लोग दोस्त देख रहे हैं कि एक बूंद पानी नाली से नहीं बह रहा है। का नलिया के पनिया पीबे का? चलो दोस्त, देखते हैं आगे सड़क की ओर, कैसे विकास हो रही है उधर। आइए आप लोग, कैमरामैन अपना कैमरा सेट करिए। देखिए, ये सड़क पूरी मिट्टी में मिल चुकी है भरपूर। माटी के सड़क या तो माटी में मिलबे करे। कैमरामैन है, कैमरामैन खाना ज्यादा ज्ञान ना पेला, ठीक है? हमार काम है रिपोर्टिंग का, ठीक है? हम रिपोर्टर करी जौन करे के, हम का करे के? रिपोर्टर आत का गलत शब्द बतावत है सबका। ला तोहिन कइला फिर ना, ले पकड़ा। लावा, हम कइ लेत ही। नहीं, नहीं, रहा, ये आसान बात ना भाई, रिपोर्टिंग करब, ठीक है? सबके बस के ना है भाई सब चीज। कैमरामैन, कैमरामैन खा रहा तू बस। चलो, एक आदमी वो दिखाई दे रहा है, अफ्रीका के जंगल से निकला हुआ, चलो उससे बात करते हैं, देखो क्या बताते हैं अपने गांव के बारे में। आइए। चाचा, राम राम। राम राम भाई, राम राम। चाचा जी, हम आए हैं डीडी से आपके गांव के खबर लेने। तो जा दीदी से मिलते ना, हमसे का आया मिले? अरे दीदी से नहीं मिलने कह रहे हैं, हम रिपोर्टर हैं, न्यूज वाले हैं। चाचा जी, हम आए हैं आपका इंटरव्यू लेने। रुको, रुको। अब लियो। चाचा जी, आपका नाम क्या है? मेरा नाम छप्पन तिवारी है। छप्पन जी, आप यहाँ पर क्या कर रहे हैं? अपने दादा के खेत रंगावत है। आपके दादा कहाँ पर हैं? हमारे दादा नहीं हैं। तो जैसे आप सुन रहे हैं, अभी ताजा ब्रेकिंग न्यूज आ रहा है कि इनके दादा मर चुके हैं। नहीं यार, हमरे दादा अभी जिंदा हैं, खाना खाए गए हैं। सॉरी, सॉरी, इनके दादा अभी जिंदा, गए हैं खाना खाने। हाँ तो छप्पन जी, आप बताइए। का मोहनम चापे चलावत है, तनिक फरकते एका करा ना। लागत है एक आध दिन कुटाबे तू। तो कैमरामैन, कैमरामैन खा रहा है ना, काली तो चैनल सब निकलवा देबे। का हो रिपोर्टर, हमरे मामा के चैनल हमइन के धमकी देता है। हाँ छप्पन, चलिए अपना गाँव दिखाइए हमें आप। चलिए। हमरे किहाँ इतना काम भा है, विकास पूरा भा है। और आगे चला, दिखावत है। चला। अरे दादा, तू हियाँ बैठा, हम कहे खाना खाएगा। अरे हमसे खेत रखवावत है। अरे खेत का रखावत है, चुप रहा, मछरी मारत है, तोका पता नहीं है। हम सोचे खाना खाएगा। अपन कैमरा चालू कर, दादा मिल गया, दादा दुई बात इनहू से करी फिर आवा। दादा, आप यहाँ का करता है? अरे भैया, का करता है, सुबह से बैठे हैं, उसके बाद कटिया लगाए ही, मछरी मारत ही। मछली फंसा रहे हैं आप? हाँ भैया, मछली फंसा, क्या करें, खाने पीने के लिए तो जुगाड़ करना पड़ेगा। नहीं। देखे तो का ठिला गया मछरिया। हाँ, दादा, चलिए, आप दिखाइए हमें। हाँ, चलो, दिखाता हूँ। हाँ, चलें। का सो, लागत है यार, हम चरवे लगावे के भूल गए रहे का, बेवकूफ तरह बैठा ही सुबेरे से। दादा एकदम लंठा यहाँ लागत है, कटिया में चारा लगा के भूल गया है, बतावा। ससुर के नाम लंठा। सो रिपोर्टर, पाई गया इनाम। चलिए पूछते हैं, दादी अभी गुस्सा गए थे, चलिए फिर पूछते हैं हम, आइए। हाँ दादाजी, आपके यहाँ पानी की समस्या बहुत ज्यादा है। अरे, आपको दिख नहीं रहे, पानी लबालब बह रहा है। ये नहीं, मतलब निकासी पूछ रहे हैं। अरे, अभी यहाँ पे एक फरुहा मारो तो लब से पानी निकल जाएगा। हाँ दादाजी, हम काम की बात कर रहे हैं। हाँ, यहाँ पे बहुत काम हुआ है। चलिए, आज यहीं पर इंटरव्यू अपना हम समाप्त करते हैं। और रिपोर्टर, नौकरिया मिले कि नहीं? कौन नौकरी, चाचा जी? इंटरव्यू लेहा का, नौकरिया ना मिले का?